हे दुलहिन। काय अम्मा? बिहान शिवरात्रि हौ, तनी उपवास क कुल सामान लिखवाई दे, लड़कियन जात हन मंगवाए ले, काउ काउ चाहे। हाँ अम्मा। हाँ, बोला। अच्छा अम्मा, हाँ। बतावत है। हाँ। 5 किलो साबूदाना ले ला। अच्छा। 5 किलो सेंगदाना। अच्छा। और 1 किलो मखाना। अच्छा। और अम्मा फलौ चाहे तो 5 किलो सेब ले ला। अच्छा। और उहै 6 दर्जन केला, बस होए। अच्छा। हाँ। और अम्मा, आजकल बजारे में खरबूजा, तरबूजा आए बा। हाँ, हाँ, बहुत कुछ आए बा, बताए दे, उहो तो एक एक पसेरी ले लेइहैं। अच्छा, कमई बा आई तो। और बताए दे कुछ दुलहिन। अम्मा, कम बा का? हाँ, कमई लागत, इतना तो कमई बा। अच्छा अम्मा, और बताई? हाँ, अब एक काम करे, काजू बादाम ले ले। हाँ, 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 काहे न ले लेब, जौन जौन कहबू कुल ले लेब। काहे के साल भरे के इकट्ठे मंगवाए ले, फिर तो तोहे से घरे में नाय रहे के बा ना। यही लागे शिवरात्रि फिर ना लौटे, कुल मंगवाए ले, कुल लिखवाए ले, घर दुआर बेच के खाली फरहारे मंगाई। बतावा और का लिखे के बा? अरे अम्मा, का हम अकेले खाए वाली है? सब खाए, सब भूखा रहे। सब खाए त लेकिन घरे के बड़वार हऊ, तोहई देखत हऊ, घर दुआर संभारे के बा, इस तरह लिखवउबू त कैसे बहिनी घर दुआर चले? केतना बेटहनन कमइहीं, मरबू त यही हिसाबे से घर दुआर नास हो जाए। तू घरे के बड़ बड़कवा हऊ, तोहई रच के समझ बूझ के चलावे चाहे न। बतावा और कुछ लिखे क होइ, नहीं कहबू कि अम्मा कहिन नाय लिखिन नाय, मुँह तोहार फूलि जाए। बतावा। अब नाय बोली आवत, रिसियाई गई, चली गई। जा, अब एहनी इतना सामान जेकर लिस्ट देबो, बेटहनन हमरे ऊपर बिगड़ गई कि नाय, कि कहीं कि काव लेके देहे बाटू इतना कुल। चलो, जौन हमरे समझ में आए, हम दे देब। इसमें तो घर दुआर बेचे पे आई है, का जनी केकरे घरे से।